अरे यार, तोहरे सब गलत सोचत हो। कौनो मजबूरी में यार डर के मारे बर्तन नाहीं माजित है। सुबेरे उठ के बर्तन एह नाते माजित है कि हमार सेहत बनी रहा है। कुछ लोग टहरे जात हैं, घूमे जात हैं, कुछ लोग कसरत करे जात हैं, कुछ लोग जिम में जात हैं। हमार शौक है, हम बर्तन माजित है। या तोहरे सब गाँव में यहाँ चर्चा कीन करत है ना, निरहू बहुत डरात है, मोर निरहू बहुत डरात है। कटहर नहीं डराइत, केहू के नहीं डराइत, ये हम अपने शौक से माजित है। अरे कैसे नहीं डराते हो? मधु उड़त रही नला के लगा, यही कहत रहे कि मधुयन के नहीं डराइत है। हाय रे मोरी मैया, जाओ भला भय नहीं कहे, अबहीं तू माजे नहीं भला भय। अरे माज के जल्दी आओ, खाना बनाओ यार। देखो हमार मेहरारू कितना मुहाथी, कितना हमार चिंता रखथी, कहती आओ जल्दी से खाना बनाए लियो, जानत ही हम भुखान हुआ भाई। अरे जीजा, तोहई के देख लिहे ना, तो सात सोमवार भूखी रही है कि हमें ऐसा ही मर्द भगवान मिले। अरे गुलब्बो, अरे हम जानित है हम बहुत हैंडसम हई, लेकिन अब अत्ता तारीफ ना करो कि हम शर्माई जाई। अरे जीजा, हैंडसम के कोनो बात नहीं है। अरे हम कहित है एकरे नाते ना, जौन बड़े भिनौखा उठ के कमवा कइ लेत हो, बर्तन उर्तन माज लेत हो, खाना ना बनाई लेत हो, बहुत काम करत हो जीजा, हम एकरे मारा कहन है। घनघोर बेइज्जती भैया, यार इतना बेइज्जती के उम्मीद नहीं रहा, हम तो जानी हमार तारीफ करत ही। एक काम करो ना, तुम सुबह उठ के कमवा कीन करो, बर्तन उर्तन मजाई लियो, तब तमाम मर्द बर्त रखिहैं, सात सोमवार का 14 सोमवार रखिहैं कि हमें ऐसे मेहरारू मिले। अरे जीजा, वैसे लाइन लाग रहा था, काम करे का जरूरत है? लाइन? कौन कौन लगाए है? के के लगाए है? तनी बताओ तो, मैं बताओ तो सारी जन कहिया हम बाड़ी देव लेके गड़ासाई के जने कहिया। वो देखो, हमरे साली पर यहाँ दूसरे के हक है लाइन लगावे के, हमरे जिंदा रहते। अरे नहीं जीजा, फेसबुक पर मुस्किया के तू फोटो डाल दीत है ना अभी अब जीजा, तो बताई तो 16 जने कमेंट करत है, 72 जने लाइक करत है। अरे हम कही तो रतिया में जैसे जमाई लिया तो हम एक दो फोटो डाल दी तो लाइन लाग जात है जीजा। मने हम मरी गा हई, जौन तू फेसबुक पर मुस्कियात फोटो डारत हियो, वीडियो कॉल हमसे लगा लीन करो, बतुआ लीन करो, यह बात तोहार नाई निक लागत। अरे जीजा, फेसबुक पर सबका बेवकूफ बनावत मजा आवत है। जाने वाले हम ही नाई, एक आध तू लड़को लड़की बन के उन सबका बेवकूफ बनाए रहत है। ए, का कहू? लड़को लड़की बन के फेसबुक पर चैट करत है? अरे जीजा, जौन फेसबुक पर स्वीटी नाम से लड़किया से बतुआत ना हो, खूब रिचार्ज करत हो करे मोबाइलिया में। वो हमारे गांव के एक ठो लड़का हुआ सोनुआ। काव कहू? उ सोनू हो तोरे गौवा के कौनो? ये सरे मिटाई दिहिस। कल यहाँ खरबूजा खाए खातिर 1000 रुपयो मांगिस रहा, पेटीएम कई दिहन। अरे तब्बे तो हम कही कि हमार कहाँ किस्मत, कौन बिटिया हमसे अस बतुआत ही आधी राती, आधी राती के उठ के। अरे जीजा, इतने नहीं। अरे, वो तू ही से नहीं, कम से कम बतुआत वही 15 जने से। और खाली यही करत है, सबसे 500-500 रुपए, 1000-1000 रुपए पेटीएम करवावत है। भैया, ये तो बड़ा अच्छा धंधा यार है, बड़ा अच्छा आइडिया मिला। काहे ना फेसबुक पर अपन आईडी बनाई के बतुआवे करे, 10-15 जने बतुआई ले तो कुछ मिली जाई खर्चा बर्चा। अरे जीजा, किसे कहा तो? अरे, ये वहाँ से बहुत जने हुई है, जब लड़की का आईडी बनाई, एक दूसरे के बेवकूफ बनावत हुई है। अरे बाप रे, अरे हे जीजा, हम तो आए हैं तुमसे कहा ही ना कि जीजा जल्दी से बर्तन माज के आओ, चहिया बनाओ, नहीं तो हो जाई हमरे खराई। अरे तो यहीं बैठी रहो यार, तनी बतुआई करबो तो जल्दी हो जाई। अरे जीजा, तब दाई जीजी भेज दी, जल्दी हो जाई। अब तू चाहत हो, चाहे काव समय से खानो ना पाओ, वो बैठ जाइए तो बिल्कुल गड़बड़ाई जाई। अरे काव गड़बड़ाई जाई जीजा? ओहो, गड़बड़ाई जाई कि वो एक ही ठो बच्चा के करी हैं, कहूँ धब्बा ना लागो, तनिका भर करिखा ना लागो, जूठ के तो मने बतिये छोड़ दियो। अब अतना बारीकी से कहाँ माज मिलत है यार, खड़बड़ खड़बड़ माज के एक दो दिन खंगार के फेंक दी थे, बर्तन वार गए। अरे जीजा, करिखा तो सही नहीं लाग रहा चाहिए। अच्छा, करिखा नाई लाग रहा चाहिए, तब तू काहे लगावत हो? जब बना सवरत हो तो वहाँ बरवा के नीचे थोड़ा करिखा लगा लेती, टीक लेती हो। ओहो, वो तो लगाई ली था तनी भर की नजर ना लाग जाए हमें। काहे से सब लोग टुकुर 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 ताकत है वहीं का। तो वैसे हमहू करिखा लाग रहा दी थे कि हमारे बर्तन नजराए ना जाए, इतना बढ़िया माजित है। अच्छा हे जीजा जी, हम जाई थे ना तो जल्दी से माज के लेके आ, हमार बड़ी खराई हुआ था। अरे बाप रे, तू यह अदा से बोल देती हो, राम जाने जियरा निकल जात है, जौन थोर बहुत है उहउ। अरे नाही जीजा, जौन थोर बहुत है ओका बचाए के राखो, हम चली तो तू आओ जल्दी, नाही तो वो निकल जाई ना तो हमें बड़ा पाप लागी। साला, अत्ता घनघोर बेइज्जती, और तोरे सब हंसत हो हमरे पर, हंसत हो। रुको बताई थे। बहुत ध्यान से हमार बात भैया सुनो, जे जे हमरे ऊपर हंसत होयो तो कुछ बात एकदम अटल सत्य है। चार बात बताई थे जौन एकदम सत्य है। पहली बात, अपने मूड़े के बाल नाई गिन सकते हो। दूसर बात, अपने आँख में साबुन नाई लगा सकते हो। और तीसर बात, जीभ निकाल के मुंह से सांस नाई ले सकते हो। हम टाइम दी थे, थोड़ा सा रुक जाई थे, तब तक चाहो तो आप ट्राई कर लो। जीभ निकाल के सांस नाई ले सकते हो मुंह से। चौथी बात, अब आप ट्राई कर चुके हो है, जीभ निकाले हो है, लंबी लंबी सांस लिहे हो है, तो चौथी बात एकदम 100% सत्य, आप बिल्कुल कुकुर लागत हो। जैसे कुकुर जीभ निकाल के सांस लेत है, वैसे कसम से लागत रहे हो। गुस्साओ ना, गुस्साओ ना भैया, हमरे ऊपर हंसत रहे हो, तो हम कहा का करी, थोड़ा हम तुम्हरे ऊपर हंस लेई।